जय अवध, जय अवधी भैया, हम आशीष शुक्ल, शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे आप सबके हार्दिक स्वागत करीत है। और अपने संजय अवधी भैया जी द्वारा लिखित एक ठो कविता आप सबके बीच में प्रस्तुत करा चाहित है, जवन भाई चाइना ये बवाल केहे है ना बॉर्डर पे यहाँ, वही के ऊपर जौन है संजय अवधी भैया लिखे रहे, तो ओका आप सबके बीच में जोरित है कि मौका जो अब की मिला हमें, मौका जो अब की मिला हमें, बीजिंग तक कब्जा कइ लेबे, तू लेबो हमसे सबक असो हम 62 के बदला लइ लेबे। धोखौ तू किहौ तैयारी से, उल्टा तुहका ई दाँव परा। धोखौ तू किहौ तैयारी से, उल्टा तुहका ई दाँव परा। तोहरे दस दस पे भारी एक भारत के वीर जवान परा। बलिदान न जाई व्यर्थ बलि सीना पे चढ़ चढ़ कइ लेबे। तू लेबो हमसे सबक असो बदला 62 के लइ लेबे। धोखा से लियो हिमालय, धोखा से लियो हिमालय और तिब्बत पे तीर लगाए लियो। ऊ दौर बीत गा भारत के नेहरू जी का समझाए लियो, भारत के नेहरू जी का समझाए लियो। दोबारा से। पूरी दुनिया थर्राए उठी वही हाल में तुहका कइ देबे। तू लेबो हमसे सबक असो बदला हम 62 कइ लेबे, बदला हम 62 कइ लेबे। तो सीके एमके भी कुल मिलाए के जौन है चाइना वाले सुधर जाओ बच्चा, अबहीं समय है, वरना ग्रहण लागे रहा आज, तोहार सबके काम तमाम होइ जाए। तो संजय अवधी भैया द्वारा लिखित ई कविता के माध्यम से जोर दिहन है, आप सब एका बढ़िया लाइक, शेयर, सब्सक्राइब कइके चैनल का एकदम से टॉप लेवल पर पहुँचाओ। बाकी ऐसे दबाए के जौन है नवा नवा कविता आप सबके बीच में प्रस्तुत करा रहा है। जय अवध, जय अवधी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।